करण का पापा। हाँ, बोलो। ई कहत रहे हैं, तनिका चलता, एक वही मंदिर और एक पूजा कइ लेई। अब आज महीनन से हेलक है, हमार न जानी मना काहे पंछात है। पंछात बा? हाँ। अच्छा। मना हमार पंछात बाटे, चलता हूँ मंदिर और एक पूजा कइ लेई। अब मदन मास्टर और प्यारे लाल कवि वही बाटन है। अच्छा। कछु नहीं से रह के चिखना दे दिया था। चला ना, वही चलल जा। हाँ, चला। चला हो। हाँ, चला। ई कहत रहे हमार मालिक। हाँ, बोला। तू तो बड़ा नगद हमें लागत हो। अरे भाई, तो हम तो पहलवान है ना। पहलवान है, हैं? हाँ। तो एक काम करा, ड्यूटी व्यूटी तोहर चलत बा, हैं? अरे चलत है, ओवरनाइट चलता है। ओवरनाइट चलत बा? हाँ। तो तू पैसवा नगद कमात हो। हाँ, तो पैसा तो कमाई जाला ना। ए हो, हमार बड़ा चटक मटक खाए मन कहत है। अरे तो जौन कहत तौन बनवा दी हम फटाक दे। हमार पानी पूरी खाए मन कहत है। पानी पूरी तबे कहत तबे मंगा दी हम यही। ई मंगाई देबा? हाँ, और का? हमार दुल्हा तो बड़ा नगद तू बाटा। और का का खइबू? पानी पूरी खियाई देता। अच्छा। और ई कहत रहे हैं? हाँ। हे जौन टेढ़ टेढ़ हो, चमाइन कहिया, का कहिया? टेढ़ का? चमाइन का चमून। चमून, चमून। चमून, हाँ। वो चमून खियाई देता हमें रच के। चल तू खिया दे, दो चार पैकेट खिया देती। हे हो हमार मालिक, ई कहत रहे हैं? हाँ। हमरे 6-7 साल, 6-7 महीने का होई गया पेटवा में। पेटवा में? हाँ, हमार मना चटक मटक खाई मन कहत है। का करी? तो चला खाई ला आज ना। हाँ, चला कुल खियाई नहवाई दे। और जौन बाटे है, अब मदन मास्टर के, हाँ, प्यारे लाल तनके तनके चाउमीन में चटाई दी है। हाँ, वही में तई से ले ले एक प्लेट एक्स्ट्रा बना के, हाँ, वही में चला। खा लिए लोग, हो लोग। और हमारे गुरु महाराज जौन परगिनिया वाला बाटन है, अच्छा। उन्हों तनके एक गिलास मौसमी के जूस पियाई। मौसमी के ना, मौसमी के। मुसहिनी के जूस। मुसहिनी ना, मौसमी के जूस। हाँ, तई मैं गुरुजी मुसहिनी के जूस पियाई दी है। हाँ। अरे, ई कहत रहे हैं? हाँ, बोलो। हमारे जौन जितेंद्र एक ठे नाई है, हाँ? हाँ, हाँ। जितेंद्र। और रिक्शा चलावला? हाँ, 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 रिक्शा जो चलावत हैं। थ्री बोलर वाला ना? नदिया गाड़ा